अरे सुखे, का हाल बा भइया? यहाँ का करत हो बगियवा में बैठ के? इहीं गइया के बान्हे रहेन हो, इहीं बैठा है। अरे बनवारी भइया तू, अरे कब आए हो तू, कब आए हो? हम जानत रहेन तू छुट्टा साँड़ यस घूमे टहरे हो, वह रहि नाई पइबो तू। सुखे, हम आइत वाइत नाई, लेकिन हम ई सोचेन कि रुपया पैसा तो हाथे के मइल हुए, आवा जावा करी। तोहरे लोग के बहुत याद आवत रहा, यही के नाते हम कहेन अब चलित हई अपने घरे। अरे लेकिन बनवारी भइया, उहाँ कवन काम तू करत रहे हो? काव कहो काम? अरे जब हम काम घरा नाई करी तो वनके ससुर के काम कैसे हम करब? खाली दिना भर वही एसी में बैठा रहो, वही एसी में बैठा रहो। और जो एक महीना हम वही एसी में बैठा रही ना तो हम होइ जाब बेराम। हुए चाहे जौन बनवारी भइया, लेकिन यक्के महीना मारे रुपया के रुपया छाप डारे तैं तो। हाँ तब और का, 5 लाख रुपया कमानेन है। हुए चाहे जौन बनवारी भइया, तू हुआँ रहि के 5 लाख रुपया कमाने, हम यहाँ घर ही रहि के 2 लाख रुपया एक महीना में कमाई लिहन। ई कैसे बे तैं कमाई लिहे 2 लाख रुपया? घरा बनवावे के भौजी मिस्त्री हेरत रही और हम लगाएन आपन जुगाड़। हम कहेन, "भौजी एक काम करो, ठियका दइ दियो, ताके के नाई रही, मेहनत बल भर करिहैं सब।" बस करे का रहा, 4 लाख भौजी के बताएन, 2 लाख पे मिस्त्री कइ दिहन, घर बन के तैयार। बस का वो रहे के रहा, दुई हमार बचत होइ गए। तू साले हो बहुत बड़ा दलाल। एका दलाल नाई कहत है, ठेकेदार कहत है बनवारी भइया, एका तू जान लियो। तोहार मुँहे है ठेकेदार यस। देखे हो कब्बो मुँह आपन शीशा में? कंडा जैसन मुँह लिहे हो सरऊ। काव कहे तोहरे लोग के, तोहरे दोनों जन के हरदम नंद भौजाई यस झगड़ा बाझ रहत है। मने देखत हे कलुआ, हम इतने मेहनत से वहाँ 5 लाख रुपया कमानेन, और ई सार घर बैठे देख 2 लाख रुपया के दलाली कइ लिहिस। एका दलाली नाई, ठेकेदारी कहत है बनवारी भइया। और दूसर बात, तू कहत हो मेहनत से कमानेन है, तो कहाँ मेहनत से कमाने हो? दिना भर अपने तो कहत रहो, बैठा रहत रहेन हम। तोहरे दोनों जन के बहुत गंभीर समस्या रहत है यार, काव बताई। अबहिन के हम बैठा रहेन ही बनियावा के यहाँ दुकनिया पे, तो एक जनी मैडम आई, कहीं लाल मिर्च दइ दियो। अच्छा। अब बनियावा कहिस हरी मिर्च दइ दियो हो। मैडम कहीं तोहार दिमाग खराब बा हो, हम लाल मिर्च मांगेन है। तो गुप्ता कहिन, अरे मैडम जी शांत रहो, शांत रहो, तुहें लाले मिर्च मिली। अरे हमरे लड़कवा के हरी नाव बाय, बड़के लड़कवा के, यही के नाते कहित है, हे हरी, अरे मिर्च दइ दियो हो। मैडमो बनवारी भइया ऐस रही और का। सुखे ढेर बोलेव ना, बस कायदे में रहबो तो फायदे में रहबो। जानित है सऊदी से कमाए का आयो है। अगर रुपया के गर्मी तोहरे है ना, तो रुपया के गर्मी हमरहू बाय। अरे गर्मी रुपया में नाई हुअत है, गर्मी खून में हुअत है। गलत बात है, गर्मी जून में होती है। गर्मी जून में नाई, गर्मी ऊन में होती है। ना तो गर्मी जून में, ना तो गर्मी खून में, गर्मी होती है नोटों के जुनून में। तू जनते हो नाई कल्लू इनके, इन्हें जहरवे बोले का आदत बाय। तुहू तो फटहे बांस यस जौन पावत हो तौन फट से बोल दियत हो। सुनो कल्लू, ऐसे एक दिन गए नउआ के यहाँ बार कटावे, तो नउआ पूछिस छुअट करे क है, तो ये काव कहत हैं, बड़ा कह पाओ तो बड़ा कह दियो, कहिन कह पइबो। पहिले नहीं जहर बोलत हैं, और जब झगड़ा होइ जाई तब ऐसन ये मीठ मीठ बोलिहैं कि जैसे इनका कोनो गलतिये नाई है। अरे तो तोहरे दोनों जन के झगड़ा जौन है ना, भगवानो नाई निपटाए पइहैं। बड़के बप्पा रहाई दे तू, सुखे काका से तू जीत नाई पइबो। काहे मने हम तुहें दूबर पातर देखाइत है? काहे से कि ऐसे कहित है ना कि एक दिन सुखे काका के यहाँ चोर आए रहा रतिया के, और चोर के ये देख लिहिन, चोर भागे लागे, तो एनहू ओकरे पीछे पीछे भागे लागे। ये वसे ज्यादा आगे निकल गए। तो ये चोरवस काव कहत हैं, ऊपर से चोरी और तोने रियस, आओ हमसे अगड़ लियो, तोहरे दम हुए तो। कबो कबो तो इतना गुस्सा लागत है, इतना मन हुअत है ना कि मना कहत है अपने आप का हम खत्म कइ लियई। लेकिन बाद में फिर यह सोचित है कि रहइ दियो, नाई गाँव में शेरवे कितना बचा है। अरे बनवारी भइया भागो, बउरन का कुकुरा तोहरे पिछवा आई गए। अरे माई हो, अरे दादा हो। काव भय बनवारी भइया, बहुत शेर बनत रहे हो तू, तो कुकुरे से डराए लाग्यो। अरे सारे, हम तो कही सही में आई गए। यह शेर वाला तोहार जिगर देखत रहन कि कितना बड़ा तू शेर है हो। एक दाई बेइज्जती हुए चाहे 100 दाई हुए, इज्जत तो तोहार जाए वाला नाई है। दुनिया सुधरि गए सुखे, लेकिन तू नाई सरऊ सुधरबो। हम जहर दई के जो मारित ना तो दुनिया के नजर में आई जाइत। हम जहर दे के मारते तो दुनिया की नजर में आ जाते। अंदाजे कत्ल तो देखो, हमने तुम्हारी भौजी से शादी करवा दी। एकर मतलब हमार जिंदगी जौन बर्बाद भा है, ई कुल तोहरे देन हो सरऊ। अब बनवारी भइया, तू जौने समझ लियो। अरे सरऊ, हमार तो नीक बेकार होइ गए, तू तो पूछी नाई गयो। कोयल ने पूछा कौए से, काव? कोयल ने पूछा कौए से कि अभी तक शादी क्यों नहीं की? तो कौए ने बोला, बिना शादी के जिंदगी में इतने काँव काँव है, तो शादी के बाद कितनी होगी? उहै हाल हमार है। चार पाँच घर हमरे अंडर में बाय। चारों पाँचों जब चाहित है तब खोइत है, और जब चाहित है तो बिगाड़ित है, जब चाहित है तो बनाइत है। अगर हम शादी कइ लेइत तो ई कमवा के करत? अइसन है ना, तू शेर हो ना तो हम सवा शेर हई। रतिया में पी के आयन, 12 बज गए रहा और भौजी तोहरे लइके झाड़ू खड़ी रही दरवाजे पे। तो हम कहेन कि रहइ दो झिनकू क अम्मा, रात के 12 बज गया है, अब काम वाम ना करो, रहइ दो, धइ दियो, और जवन होई तवन भिन्नहीं देखा जाई। ओ मेर का हम शेर हन, मार दीत है साँप के लठियो नाई टूटत। तू अबहीं यहीं धँसा बाट्यो, हम कहेन तुमसे जाओ गरम मसाला ले आओ, और तू यहाँ बैठ के बतकही छाँटत हयो। गए रहन झिनकू क अम्मा, मसलवा आने गए रहन। ओकरे दुकनिया पे तू कहे रहू कि गरम मसाला लायो, ओकरे दुकनिया पे गएन, कुल मसलवा टोए टोए देखेन, कुल ठंड रहा। और कल्हिया जौन मचिसिया लाए रहे हो, उ जलते नाई है। का बात करत हो झिनकू क अम्मा, हम एक एक तिलिया जलाए के देखे रहन, कुल जलत रहा। अच्छा, तबे तो हम कही तिलिया कुल काहे जरा जरा बाय कुलिया। देखो, बिना चेक किहे हम कौनो चीज खरीदित उरीदित नाई है। भौजी हो, बनवारी भैया कहत हैं हम भौजी के जीरो समझित हई। एक दिन के बात होई है, जल्दी सबेरे जागिन और गइन दौरा दौरा किचन में चाय रख दिहिन। अब जब इनके याद आए तब ये कहत हैं, हो झिनकू क अम्मा तो हइये नाई ही, वह तो मइके गए हैं। इतना तो खौफ बा हमार, और तोने कहत हैं हम जीरो समझित है। अच्छा। अरे झिनकू क अम्मा, चौकी के बात चौकम नाई कही जात बाय। जानत हू, एनहरे कुल देख के हम्मे जरत हैं सारे। हम्मे तो जरे के बू आवत बाय। हमरेन के देख के कौनो जरत बाटे हैं। अरे रामलाल, ई मुँहा बाय काहे खड़ा है हो? अरे भौजी, तू यहाँ चली आयु, तोहरे घर में कुकुर हलिके कुल खनवा वनवा खाई लिहिस। कुल यही झिनकुआ के बप्पा के लागे, यनही के जाती कुल होत है हमरे घरे। ना एन्हे हम हेरे आए होइत, ना कुकुर कुल खाना खात। ई मेहरारू तो आपन गलती कब्बो मनबे नाई करिस। अब चलो बनवारी भैया तू घरे, और जब बनइबो तबे तू खाए के आज पइबो। ई कुल सारे तोरे चलती भय बाय। दाल बनाइन, भात बनाइन, घूमे चलिन मोहल्ला। वाह, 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 वाह। और घर के तनिको सुधिए नाई, खुला रहे जब पल्ला। वाह, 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 वाह। अच्छा, तब और? का और तब? कुकुर चाप के बैठा कुल। अरे तो का भय, जोड़ीदारे तो तोहार खाइन है। तू सरऊ हम्मे कहत हो जहर बोलत हो, अपना सरऊ केतना मीठा बाणी बोलत हो। अरे, अरे बनवारी भैया, मजाक करत रहन भैया। अरे छोड़ो, छोड़ो, मर्दवा सामी झूठे मारे लागे। अरे छोड़ो गटैया हमार, मर जाब कि नाई, मजाक करत रहन भैया। भैया बाबू लोग, आप लोग से एक ठो रिक्वेस्ट बाय, वीडियो ज्यादा से ज्यादा देखा करो और लाइक, शेयर, कमेंट करो और सब्सक्राइबो कर दिया करो। और वीडियो कैसन लाग, ई जरूर बतायो।